बतावा ला सारेन, कहे रहे देखत ह, कुल तू सरसों छीटे के। ससुरवा पगलान में कई जरे सरसों छीटे बे यार। क्यों रे? यह देखत ह, सरसही नाई है। हाँ, तो जितना घास भव, बथुआ भव, ये ससुरन कुछ पता ही नाई है यार। हाँ, चली निराई लेई। हाँ, का बताई, ससुरन कमाई कमाई खियाई, सारन खइहैं, नाई सारे, अरे सारे मर गया बस, बरोबर है कुछ दे। बतावा, लड़किया सारन के बियाह कई देहे, इतना घास उपारे है, हाँ? मेहर से फुर्सत ही न पाई, का घास उपारे है? लड़किया सारन के बियाह कई बड़ा पछतात है। अकेला ही हमें खटाई के परत बा, अकेला ही कुल करी, खाई भी जवन हाय, मर गए ही सारे, खाई भी नहीं, आज भी मर गए सारे एकदम, एकदम बुढ़ापा के परेशान करत हैं ससुरे। हाँ? अरे भाई खाई खाई एकदम सोवत होई कतौ मेहरारू के लगे। ए, यहीं धई देते हैं। दुल्हनिया रे। आवत है बाबू। एक लोटा पानी ले आओ तो। ला बाबू पानी। No, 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 no. बाबू, कहाँ के हमार मेहरारू? हमें का मालूम कहाँ के तोहार मेहरारू है? हमका का पता बाटे? घर में तो रही है। हमें का मालूम, हाथी ले जाए के बांध दे, तू लेखा चाहे भट्ठे को लिया जाए, हमसे का मतलब बेटवा? अरे वो तो नाज बाटे बाबू। हम का जानी बेटवा? हमार तबीयत खुदे खराब, हम परेशान है, हमका पूछे वाले केहू नाही बाटा, मेहररुए के पूछा। अरे। Oh no! ते कहाँ गई हो? हमका का मालूम बेटवा, जा देखता ना पिछुअरवा, पता करे बतलात होए, हमका का मालूम बाटे। तो काहे, कहाँ जाए, हमसे का मतलब बा? तू देखा तोहार हाथी कहाँ है। बैठत रहे घर में। हमके का, चली तोहरे मेहररू के साथे हम रही का? हाँ? बतावा, तोहरे मेहररू के साथे हम रही का हमेशा? हमार तबीयत खुदे खराब बा, देखत ह हम। घास छोल के लाई आए, कुल करी हम। क्या रे, तोहरे दवाई तो ले गए रे। कहाँ दवाइया लाई आई है? वो रहबे ना भन डॉक्टर। हाँ, देखा, रहबे ना केहन डॉक्टर, अब ना रही बेटवा। अरे बाबू, तोहरे दवाइया ले गए रहे, अब यूं कहत रही। हाँ। भाई बाबू, तबीयत खराब है। तू का कहे? तू दुनो परानी जवन कुल खिलावत, हम जानत हई ना। अब करे दवाई बरे, तू कहत है। दवाइया काहे ना ले आए? हमार तबीयत काले से खराब बा। अब जब ना रहन तो का करी? कैसे ना रहन डॉक्टर? दूसरा डॉक्टर ना रहन? अरे बाजार गए रहन, दवाई वाई बदे गए हुई, अब गए रहे, जब वो ना रहन तो हम का करी? ठीक बा, ना रहन तो जा अपने मेहरिया घेरता ना, हमका का मालूम। घर में तो ना बैठे। घर में तो नहीं ने। हमका का मालूम यार, हम ओकरे साथे यही कि तोहरे साथे यही यार बेटवा। अरे यही तो लड़ा रहे। हम का जानी बेटवा। का बताई, तो ओका तोहरे माथे छोड़ जाए, इसे होए। हमें का मालूम, जा देखता ना खत्म होए यार बेटवा। अरे देखे, यूं घर में देखे, उधर देखत कि आए, उधर में जा आए, देखा बेटवा, कतौ होए, हमका नाई पता बा। हम अड़हियो, अड़हियो में देख ले, कहिया नौ लरी होए रे। मैं ना देखे जाए, 100 में हाँ, देखी। हमने जाके देख। No, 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 no. मड़हियो में तो नाई बाटे। का करी बेटवा? देखा पिछुआरे उछुआरे कतौ बतलात हो यार, अगवारे पिछुआरे जाके देखता ना, हमरे का माथे पे नाचता है बेटवा। अब चारों कोई ते देख लिया, पछुआरे जाइए। जाए के देखा बेटवा, कतौ बतलात होए। जात ही देखा इन्हें। हाँ, खाना ना खाया? और खाया? दाल चावल? चला ठीक है। Oh no! आज के तो जाता का? जौनपुर? मैं उधर साड़ी लेते आए। चला ठीक। और कुछ खा भी है, मीठा उठा रसगुल्ला ले। हाँ, हाँ। पर जल्दी लेके आया है। आज रसगुल्ला खा, बहुत बहुत दिन हो गया। खाना वाना बराबर खा जाओ। हाँ, चला ठीक। कैसी बतियात है रे? फोनवा दे। हेलो, हेलो, ये तो सारा भाई बोलता है। बताओ कहाँ बतियात रहते? हाँ? अरे सहेली से बतियात रहे। सहेली से बतियात रहो? हाँ। और वहाँ कहीं ना बतिया पाओ, वहाँ कहीं बाबू वाला रहे ना। और हम ये सुनत ना रहेगा, ये हमहू खड़ा रहे, कब तक यहाँ बतियात रहे बैठ के, ने? का करी बच्चों, मन ही ना लागत। मन ना लागत है। ओहो। आवारा है। मतलब? आवारा है, मनसेधू मिल गवा का करी? अच्छा, मतलब हम आवारा है। बहुत अच्छा, तू बहुत सुंदरी हो कि बाबू बियाह न करे तो बियाहवो न करी था। ओह नो! हाँ? ठीक बा, यहाँ जितना बतियात रहो, हम खड़ा ही सुनत रहे। हाँ? कैसी बतियात रहे? हाँ? अब वही क्या ना बोलते हैं? हम ही खड़ा ही जब सुने, यहीं लुका रहे, तो बतियात रही बैठने। हाँ? बताओ। नैहरे में रहे, आजादी रहे, अब यहाँ एको मुट्ठी में पैसा ही ना बाटे। हाँ, यहाँ बर्बादी है, वहाँ तो पावत रहो, घूमत रहो, ने? ये तो होगा आजादी मारा है। तब ही ते हमसे खुश रहबे ना करते, तो उसी पानी मंगाई, कहूँ इधर मुँह करबे, कहूँ उधर मुँह करबे। बाबू बीमार है, उन्होंने होग नाती पानी सुनते जल्दी दे बजे। बाबू आज कहत रहे, हाँ? बताओ, कैसी बतियात रहे? बताओ, कहाँ बतियात रहते हैं? हाँ? क्या बतिया? अबे रोवत है, रोवत है तई। अबे आई हियाँ बतियात रहे हुआँ, अबे रोवे लगू। चल आज बाबू बताए, जबरदस्ती बियाह करा के हमारे तोरे साथे बर्बादी होगी। चल, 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 चल। हियाँ बतियात हो। चल, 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 चल। अबे रोबू दो तीन ऊपर ही और लगा। चल, चल। अबे रो। चल, चल बाबू ले आ, तू ले चला। चल भाई, चल। इधर क्या आई बाटे? का हो बेटवा? पछवारे जाके बैठ बतियात रही और तू तो हियाँ खांसत है। अबे उधर चला गए दवाई बदे, हुआँ चिल्लात है। तो कहे देखे बदे मेहरारू भैया, कहाँ तक बतियात रहे रे? कहाँ बतियात रहे? सहेली से बतियात रहे बाबू। अपने सहेली से बतियात रहे? बताओ जौन बतियात रहे। अबे हम हुआँ लुक के सुनत रहे। का बतियात रहे? इनका साड़ी लेता है, इनका रसगुल्ला लेता है, खियाओ रसगुल्ला। अरे? राखा जैसे बियाह करे, जबरदस्ती बियाह कर दे, हिंग नाते बियाह नहीं करत रहे। अरे तोर सहेली साड़ी और रसगुल्ला लेके आए दे। हाँ? बताऊ बे, बियाह करे ही तो का अंत चराई भी ना? अब रखे तू ही मेहरारू, हम जाते याद परदेस, अब ना रहबे। अरे बेटवा, ऐसा काहे बोला था? अब तू बियाह करे, हम रखबो करी। अब ऐसे चाहे, वो जाके पछवारे बतियात रही, ये तोहर तबीयत खराब है, अगर कुछ हो जाए तो के देखत? तो का करी बेटवा, हमार तबीयतो खराब, तो हो के लखी, तोहरे मेहरारू के लखी। हाँ? अच्छा बताओ, हम करे दवाई बदे। हाँ। हाँ? एक काम करे, बाबू के लखे, उनकर तबीयत खराब चल। हाँ। ए जाके पछवारे बतियात रही। इतना हमार तबीयत खराब बेटवा, हम तोहरे मेहरिया के साथे ना रहब, तोहरे साथे घूमब, तोहरे मेहरिया के साथे घूमा। अब हम ना रख पाओ, ठीक? अब हम ना का करबा? अब जाती परदेस। जा फिर। हाँ, हम जाते हैं। अब एक तू जाना, तोहर काम जाने। एकरे नैहरे फोन लगाई, बताई दे तुरंत। चला ठीक बा, जा। हाँ, लगवा दिया दूसरे से। ठीक बा, जा। हाँ, ना लगाए पे हम जाते हैं, हाँ? जा, जा बेटा, अब रख। कोई नहीं आएगा मेरी जिंदगी में तुम्हारे सिवा। एक मौत ही है जिसका मैं वादा नहीं करता। फरिश्ते ही होंगे जिनका इश्क मुकम्मल होता है। हमने तो यहाँ इंसानों को बस बर्बाद होते देखा है। कुछ कदमों के फासले थे हम दोनों के दरमियाँ, उन्हें जमाने ने रोक लिया और हमने अपने आप को। भाई, झगड़ा कोई चला है, पता नहीं काम मिले कि ना मिले, सुपरवाइजर से बातें नहीं करे, फिर चल। अरे बिटिया, जवन करू त करू, अब नैहरे में शादी से पहिले जवन करू त करू, लेकिन अब जिन करा, अगर अपन लाइफ सुधारे के होई त, नाहीं त एकदम समझ बर्बादे होइ जाबू। बेटवा जात बा, जा गोड़े ओड़े गिर के ओका रोक ला। जा बिटिया, उनका रोक ला, नाहीं तो चला जाई। जा, जा बिटिया, जा। अरे बैठे बाबू, हम जाते रोके हम। जा, जा, जा। अब का? अब कहाँ चली आवा? जा, हुईं जा। रुको, रुको, अब गलती न करब, कबहू न बतियब, भला ले ले मोबाइल। अब का बा? उठ। अरे, अब न बतियब, गलती हुई गई। गलती हुई गई, फिर जा बतिया, फिर जा बतिया। नहीं। अब ना बतियाबे? नहीं। कान पकड़। अपने अम्मी की कसम से कह। अम्मी की कसम। अब ना बतियाबे ना? ये मोबाइल ले और बाबू के दे। चल। चल, ठीक। चल घर।